मंगल भवन अमंगल हारी, कबहु दशरथ अजर बिहारी। अरे लड़को, अरे लड़को। हाँ बुढ़ऊ। अरे तनी चाउर दे दा। अरे कहत है, एक चिरई के चुनावे खातिर एक कटोरिया में चाउर लेके आवा बस। अच्छा चला ठीक है, चाउर हाँ लिया। अरे कहा चउरवा लेके आवा पहिले, लेके आई जल्दी। ले बुढ़ऊ। अरे कुछ लौली ना, प्लेट लेके जाओ, ठीक लौटा दे। हाँ, हाँ, लौटाई के हमार देहा प्लेट। हाँ, तो जा, ठीक बात। जाई? अरे जा, का हमरे प्लेटवा लइके जाबे। लइ जा, अच्छा। अरे ससुरा, चिरई के के चबवाई, हम खुदे चबावे के। एने घाम लागत है, एने बैठ जात है, एने बैठ के चबा ले। बड़ा नीक लागत है चौरवा चबाए में। अरे वाह। ससुरा चाउर चबा लेनी, पेट पिराए लागल का रे? अरे बाप रे, बहुत पेट पिरात है रे। अरे डिब्बा लाओ रे, ए डिब्बा लाओ रे, टट्टी वाला रे। अरे राम, डिब्बा लाओ रे। अरे राम, अरे हनुमान जी तो घटिए में रे। कौनो देखा तो ना हो, कोने में जाके साफ कर लेत हई। अरे राम, बतावा ससुर चड्ढी में हग दे दी, चलिए के धोवे के पड़ी, आए राम। ससुर चड्ढी में हो गए। अरे ससुरा, कौन आवत अंदर जात है। अब थोड़ा हल्का भइनी। हाँ। बहुत तेज है, थोड़ा तेज है। पानी लेके आओ रे ससुरा। अरे, बहुत पेट दुख करत। इतना पेट दुख करत है। अरे राम। पैसा वैसा नहीं ना आज। भगवान का तो जुगाड़ लगाए थे, कौनो का मजा आ जाता, मिल जाता तो मजा आ। कपड़ा धो ले चलते। एक पैसा नहीं पता। गड़िया भभात, अरे। दादा, दादा। अरे, ससुर, ऐसे गाल टाइट हो गई, भागा के तू और बीच में मारा पड़ गया। का भा? अरे, एके बता के पेचिस पर तो ठटो गड़बड़ हो जाए। कुछ हो ना भाई रे, कुछ हो ना। दादा, ई का भाई? अरे, का बताई ससुरा, हगल बढ़िया। अरे, पैसा रख ले बानी रे, ई से ना बतावत है। पैसा? हाँ। अच्छा, पेट प्यास का? बहुत थक गई बानी रे। अच्छा, दादा, आओ। पेट प्यास हो जा, गया, हम ये देखे आने का। पेट ना पिरात रे। तो? थक गई बानी, थोड़ा आराम करे के बा। आराम करिया, कर लिया आराम। घरवा पे चल रे, आराम कर ली। चल, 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 चल। अच्छा, ई बता, तो घरवा पे चल बेटा, तोर बुआ बैठल बानी कि ना नी? बुआ का होए बे? अरे ससुर, हमार पेट जरत बाटे, कहीं वहीं हग देली। क्यों नहीं ना हो? चल, आवा, आवा, आवा। आवा, आवा, टेंशन नहीं लिया, आवा, आवा, पूरा व्यवस्था है हमरे के, आवा, आवा। का व्यवस्था बाटे रे? बैठ जा, बैठ जा, खड़िया, बैठ जा। अरे बैठा, बैठा ठीक से। अरे बैठल बानी रे। एका धइ लिया पगली। अरे ठीक बा, हम रख ले बानी। ठीक, हम आवत है पानी पत्ता का लेके आए। ठीक बाटे, ठीक बाटे। तब तक हम आराम करत हई, है। हाँ, हाँ, करा, करा, करा। पहुँच जाए रे, है ने? पहुँच जा। सार बुढ़वा तो माल हमका लगत रखे है का सारी? झोरा में कुछ रखे जरूर है सारे। माल बहुत ज्यादा है, हमका लागत है का सारे के जुगाड़ लगावे के पड़ी कुछ। यही बिड़वा ले ली बस खाली। यही बिड़वा घुसोड़ दी सारे का, ले ली बुढ़वा सारे माल टाल, मजा आ जाए। आज तो हमार चांदी हुई जाए। ए भगवान, जय हो भगवान, जय हो भगवान। सार लकड़ा होइ गया एकदम। छोड़ता नहीं सार। बड़ा खड़ूस बुढ़वा सार है। अरे, बुढ़वा सार। बुढ़वा सार बड़ा खड़ूस रहा है सार। का भाई लाए यार? ई सार का भरे है बे हमार? पैजामा भरे है बे, ई मेहरियन वाला। ए। छे, छे, छे। इतना गंधात कैसे है सारी? बुढ़वा सार हागे रहा, ई सार पोछा ओछा नहीं ना सारी। धोती सार भरे है हमारे, पैजामा भरे है, बैलनी सार बुढ़वा। से बुढ़वा, चूतिया कतौ का सार। कंगा भरे है मसारी। अरे बाप रे। अरे। ससुरा कौनो देखी तो ना, ना कहे ससुरा की गाड़ी को बीना नहीं करता। अबे तक वो निकले तो रहा ससुर। अरे हे हमारे गोठरिया के निकल रे। अरे ससुर कौन लेके गए, हुआँ हक के रख ले रहा रे, ढोवे के चड्ढियो लेके चल गए ससुरा। इतना जबर चट्टा ससुर भूख लेके। अरे ससुर पानी पिए के लिए, अरे हे लौंडे रे, लौंडे रे, ससुरा पानी पिए के लेके गवा था का रे? लौंडे रे, अरे बाप तो ना तो ऐसी तैसी कहाँ गई रे? सार बुढ़वा कतौ है। ससुर एके कहाँ लेके गए रहले रे? गए हैं सारे, एकर रखे ठीक से, कावा भरत बे हम तो। अरे ससुर के ना, तुझे का कहनी है? का कहला है? अरे ससुर रे, तोहरे से कहत रहली, हम पैसा रख ले बानी, तो कहे लेके गई रे। पैसा रखे, सारे के यही मसा, हक हक सार, मूत मूत सार, हम चड्ढी सार पोछे आए, हम कान का गए हैं, हक सारे हमरे खेत भाग, भाग जल्दी से। ससुर के नाटी है ना, बड़ बड़ चोटवाइला हो गई, ससुर की भूल लेके गए रहला ही ना। वो लेके सारे के, हम कहीं सारे कुछ और भरा है, हमार। अरे ससुर के नाटी, नाटी मांग पर खड़ा करिए ना, मार खाए जाओ, भूख मरो, ये साहब पहुड़ी, भाग सारे यहीं से। ओके सारे चप्पल ऊपर अपन, ठीक है? ठीक। बुढ़वा साहब। इनका सारा वही है, इधर।